राम राम भैया, जय अवध, जय अवधी। हम हई आशीष शुक्ल और आप देखत हैं शुक्ला जी वाला ई यूट्यूब चैनल। आज का किस्सा बहुत ही शानदार खरगोश और शेर के कहानी पे है। एक जंगल रहा, वह जंगल मा बहुत सारे जीव जंतु रहत रहे, बहुत प्रेम से रहत रहे। और वही मा एक ठो शेर रहा। शेर तो वैसो जंगल के राजा होत है, खतरनाक होत है, वो जहाँ जात है तहाँ चीरत फारत आपन निपटावत पहुँच जात है। यह शेर थोड़े दुष्ट प्रवृत्ति के रहा। ई जैसे जंगल मा जब घुसरत रहा तो एका ई नाहीं क्लियर रहत रहा कि एका कितना शिकार करे के है। जैसे एक जन का मारी तो सामने को दूसरा दिखाई पड़ा तो वहाँ पकड़ के पटक के उन्हें चीर फाड़ खत्म कर देत रहा। दुष्ट प्रवृत्ति के रहा। और जंगल के धीरे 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 करके वो सारे जानवर का मारत पीटत खत्म करत चला जात रहा। अब ऐसे जंगल मा जौन है धीरे धीरे सारे जानवर जब खत्म होए लागे तो जितना जानवर और रहे, ये सब मिलके एक योजना बनाए कि शेर से जौन है मिलके और वसे निवेदन कीन जाए कि भैया तू डेली अपन भोजन के लिए एक शिकार ले लिया करो, इतना जन का ना मारा करो। या इतना जन का मरबो तो पता लागे कि जंगल मा एको जानवरे ना रहिए और कुछ दिन बाद तू भूखे मरबो। तो जौन है अब सब जन के योजना अपन सिस्टम से बना और सब जने आए, शेर जी के पास पहुँचे, पूरा जंगल का जानवर रहे। सब जने उन्होंने निवेदन किहिन कि महाराज ऐसा ऐसा सिस्टम है, अगर डेली मरबो तो पता लागे कि जौन है सब साफ हुई जाए जंगलवा। तो हम सब ऐसा काम करी थे कि एक जानवर डेली तोहरे लगे भेज दिया करब, वह खाए का संतोष करो, ये मेर कांड ना करो। अच्छा, शेरो जब इतना जने आए, समझाइन उमझाइन, तो सबका बात मान गए और कही, "ठीक है, कोनो बात नहीं, चलो, तोहर बात हम माने राजी भए।" अच्छा, अब शेर के लिए रोज एक व्यक्ति, मतलब एक जानवर आवेला और ओका शेर मार के, नोच फाड़ के, अपन खाए पी के समय व्यतीत करेला। धीरे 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 करत काफी दिन बीत गवा और डेली एक जानवर आवत रहा। आज जौन है एक ठो छोट भरे खरगोश का समय आवा। सब जने ओका कहें कि भैया अब आज तोहार नंबर है, तो जाओ। खरगोश बेचारा चला। अब इतना बड़ा खरगोश, लेकिन ई है कि चालाक बहुत होत हवे। चला बेचारा, रास्ता मा आवा तो एक बैठ गवा, बुद्धि लगावे लाग कि एका ससुरे का ऐसा कौन सिस्टम भिड़ाई कि जौन सपो मर जाए, लठियो न टूटे, ई सार खत्मो होइ जाए और हमरे जौन हमार जानो बच जाए। तिकड़म भिड़ावत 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 शेर के लेके 4-5 घंटा लेट पहुंचा। अब जब वो पहुंचा तो शेर एकदम गुस्सा में तमतमान रहा कि भाई भोजन नहीं मिला, काफी देर हो चुकी रही। तो पहुंचता देखा गुर्रान, कहिस का हो, बहुत नौटंकी आवा लगा, तोरे नेता बन गए हो, हैं? और इतना जंगल वाले जौन है बेवकूफ है कि तुम्हें खाली अकेले बैठे ना, झीन भरे के हमारे पेटवा न भरे, आज तो हम मारब जगह चीर फाड़ के सबका जंगल है साफ कर दिया। बहुत तेज रिसियान। तो कहे, "नाहीं महाराज, नाहीं जाने हो का?" अरे कहेन यार, का बताई महाराज, तीन खरगोश आवत रहे, और दुई जने हमसे बघम्बरी मोट मोट मोटा ताजा रहे, आवत रहे, जैसे वहीं कुआं के लगा पहुँचन, तैसे एक ठो और दूसर शेर है भैया, आवा बाय। तुरंत धइ के उन्हें दुई जन का दबोच लिहिस। अब हम भागत, लुकात, छिपत, कौनी मेर चरावत तोहरे लग तक आए नहीं। और जौन ओका जब हम बतायन कि एक जने हम शेर भाई हैं, उनके लगे जाइत बा, अपन उनके भोजन बनाए, तो उ बहुत तेज गुर्रान, कहिस कि ये जंगल का राजा अब हम होई, अब केहू दूसरा शेर वोर नहीं बा। बहुत तेज तरियान, लेकिन कौनी मेर हम जीव अपन बचाए के तोहरे लग तक आयन है। अब चाहो तो चलो मिलाए दी ओसे। तो अब एकरे भाई गुमान रहबे कि शरीर में ताकतो रही, कहिस ऐसा कौन आ गया हमारे रहते हुए कि जौन है तुम्हें सबका तंग करे लाग, रुको हम बताई थे। अबे चौड़िया पहुँचे, कुआं के जगत का लेके आवा वो खरगोश, कुआं के जगत के पास लेके आवा, कहिस महाराज झाँको, बहिन दिखाए पई हैं, अबे गुर्रई हैं। अभी फट से जौन है मूड़ी निहुराई, जब वहाँ कुआं जगत में तो दिखाए पड़ा एक ठो बड़ा क शेर। तो अब ओका देख के तुरंत है कस के गरजा और गुर्रान, और जैसे गुर्रान तैसे कुआं जगतों से भाई आवाज वापस लौट के आवत ही। अब जैसे गरजा बाहरी से आवाज वापस आए, तैसे करे खून में जौन है रंगत दौड़िया, कही तोहरी ऐसी तैसी करी, रुको निपटाई थे। चार कदम पीछे ले कूद के खट से छलांग मारी, सब कुआं में डुबकी लगाए दी। अब कुआं में गिरा तो ऐसा खरगोश सट से पीछे निकला और सन्न से आपन अपने घरे पहुंच गवा। कही जब ये तो मरी जाइए, खत्म हुई जाए इनकी कहानी। तो कुल मिलाए के ईमानदारी से और सिस्टम से बुद्धिमानी लगाए के सांपो मार दीस और लठियो नाहीं टूट और चुपचाप आपन अपने सकुशल घरे वापस आई गए। तो किस्सा से शिक्षा आप सबका मिली चुकी है। और बाकी अगर पसंद आए हो तो शेयर कर दिहो। जय राम जी की, हर हर महादेव, जय अवध, जय अवधी।